ओ यार कैमरामैन। जी डॉक्टर साहब। डायरेक्टर साहब। हाँ, डायरेक्टर साहब। अरे यार, के तोहे भर्ती कइ लेहेस? डॉक्टर साहब, ये क्या थे? हाँ, डायरेक्टर साहब। यार, काव लिखे सार, कौआ के टांग, चिरई के पोंछ, हमरे तो कुछ समझइ में ना आवत है। डायरेक्टर साहब, तू काहे परेशान है? अब वह प्रोड्यूसरवा सार आए ना, उ समझाए तोहे। प्रदूषण? हाँ। प्रोड्यूसर होत। हाँ, डायरेक्टर साहब, हाँ। पता नहीं सार का लिख दे बा, जवन जवन राइटर पड़ा है। हाँ, नमस्ते डायरेक्टर साहब। नमस्कार, का हो प्रोड्यूसर? हाँ डायरेक्टर साहब, बोलें। केउ लिखे रहा, कौनो जौनो वैसन आदमी ना लिखे रहा, भांग वांग खाए के? ये का लिखे, कुछ समझ में ना आवत हमरे। अरे डायरेक्टर साहब, यही कहानी 50 लाख रुपये दिहे रहे, यही कहानी के। 50 लाख एकर? हाँ। अब का करी हम, थोड़ा विलंब हो गया। और बजट कितना है? बजट 3 करोड़ का। 3 करोड़ के? 3 करोड़, हाँ। अब का करी हम, विलंब हो गया थोड़ा डायरेक्टर साहब। अब हीरो फ्लाइट से उतरा रहा, अब ओके रिसीव करे केउ रहा ना, अब एक जने के भेजे हीरोइन। अच्छा, मतलब तोहई चला गए? हम खुदे ही चला गए, हमके हीरो जौन है तुरंत अपने हाथ से रिसीव करे और तो लिया। कहाँ हीरो, कहाँ बा? बुलावा ओके, शूटिंग स्टार्ट करी, बुला ले हमें 7 बजे के यार, कितना टाइम होत ही है। हे डायरेक्टर साहब, हीरो है सथवा, ये ना, इन्हें रिसीव करके ले आया है। ये हीरो है? हाँ, हीरो है ये। तोहाँ का लखात भाई साहब? अरे यार, हमें हीरो ना, जीरो लखात है यार, वो सारा जीरो। अरे डायरेक्टर साहब, हमार कहानी कुछ के माथे में ना लिखा रहत हीरो, ओकरे किस्मत में हीरो रहत हैं जाने। तोरे के ना हीरो बहुत देखे हैं पागल सारे। ए डॉक्टर साहब, कौने भंगारे आदमी को उठा लिया है यार? आप ना समझे थे डायरेक्टर साहब ना, ये कहानी कुछ दूसरे किस्म का हो गई। तो कहानिया का हो, के बताओ पहले, कहानीकार का है? कहानी यो डायरेक्टर साहब, जैसे कि हीरोइन खड़ी रहत है, अब हीरो जौन है, जौन फ्रेम एंट्री मारे, एंट्री मारे तुरंत एक गुलाब फूल ले, हीरोइन को बोले, "I love you", और तुरंत हीरोइन जो पड़ाक से मारे कनगोजा ताक के। के मारे? हीरो के। अच्छा, हीरो के मारे। हाँ, तब हीरोइन कहे, "हम तोसे प्यार ना करी।" हीरो कहे, "नहीं, हम तोसे प्यार करी थे, और हमरे सिवा अगर तोसे जे प्यार कर ले, जान लो कि हम मार बाल देब। हाँ, बाल देब भाई, हाँ। और एकरे बाद फिर हीरोइन कहे, "कत्ता हम तोसे प्यार करी नहीं सकित।" तो हीरो का कहे, "अगर तू हमसे प्यार न करबो, तो पूरे दुनिया में आग लगाई दे।" तो का करे, स्क्रिप्ट तैयार करवाई ली है, ऐसे बोल रहे हो तो बिना मतलब कौआ के टांग चिरई के पोंछ लिखवा यार, समझे में ना आवत है। बात ये डायरेक्टर साहब, जैसे कि स्टार्टिंग है ना, थोड़ा सी याद बा, ओके बताई दी हम आपके, एकरे बाद स्टार्ट करावा, अच्छा, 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 बस, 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 मैं समझ गया। ये पैसा मिला भाई, तो मतलब स्टोरी ये है कि हीरोइन फ्रेम में खड़ी है। हाँ, हीरोइन फ्रेम खड़ी है। और हीरो जो है एंट्री लेता है, जैसे ही आके बोलता है, "I love you", हाँ। वैसे ही हीरोइन मारती है एक तमाचा। हाँ। और हीरो वहाँ से गुस्सा हो जाता है। गुस्सा हो जाता है। कि मैं तुमसे प्यार करता हूँ। हाँ, हाँ। गुड। हाँ। ठीक, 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 ठीक। कहा थी पैसा खरा खरा मिले ने? पैसा एकदम कैश मिले। हाँ, फोन पे ना चले भाई, सीधा खर्रा नोट जाए। हाँ, अरे यार, एक्टिंग कैले ही नहीं भाई साहब। हाँ, कर लेंगे, अगर कुछ आप इनसे इंटरव्यू ले चाहते, ले ले। एक्टिंग वैक्टिंग कबहूँ करे है हो? एक्टिंग करे का थे? एक्टिंग इतना तेज करी एक्टिंग ने। अब तुम्हें बताई दी, जौन शोले पिक्चर बनत रही ने, ओमन जौन बसंती रही, उनकर फादर बने के रोल मिला रहा। लेकिन हमरे पास समय ना बने ना हम। अच्छा, हमारे पास समय ना रहा। मतलब जब शोले बनत रही है, हाँ। तो बसंती तू मतलब वो फादर वाला रोल मिलत रहा। बाऊ, बाऊ। वाह भाई वाह। हाँ, लेकिन बहुत करे ना, समय ना रहा। डायरेक्टर साहब इनका। लेकिन यार, कतौ नहीं जौन कौनो पिक्चर उक्चर में कतौ देखे ना आए हम। नहीं, जौन पिक्चर ही बात ने। अच्छा, मतलब not interesting, मतलब इंटरेस्ट ना लेते कुल से। ना, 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 बाहर, बाहर जाते हैं ना, अपने हम इंडिया में बाहर जाए, चाहे जहाँ जाए यार, ओसे हमसे मतलब ना आवे। एक काम करा, टाइम पास जिन करा, मैं जाएगा और मूवी शूट करवावे क्या। हाँ, चालू करा, चालू करा, चालू। अरे, काम करा, हीरोइन तार कहाँ पे यार? बस फोन लगाओ थे, फोन लगाओ थे, लेके आओ थे। कैमरामैन। जी डॉक्टर साहब। डायरेक्टर साहब। हाँ, डायरेक्टर साहब। तो देखो, पहला टेक जो है ना, हाँ। वो मास्टर शॉट रहेगा, ठीक है, ठीक। मास्टर शॉट में क्या है कि हीरोइन खड़ी है। हाँ। तो हीरोइन, मतलब हीरोइन अकेले है कोई और उसके साथ में है? हीरोइन की सहेली है, सहेली। अच्छा। सहेली साथ में। हीरोइन और हीरोइन की सहेली दोनों लोग खड़ी है। हीरो जैसे ही आके बोलता है, "I love you", उतने में जैसे ही हीरोइन एक तमाचा मारी कि वहां से आपको कट लगाना है। अरे, कट नहीं लगाना डायरेक्टर साहब। इसके बाद हीरोइन बोले कि मैं तुमसे प्यार नहीं करता हूँ। डायरेक्टर तू है, हम? हाँ, नहीं, आप हैं, आप हैं। हाँ, तब जौन कहते हो के सुना है। अरे यार, का चाहता कुल मास्टर शॉट में ले ले, वाइड एंगल में। क्लोजअप ना लगे। यार, जल्दी से लिया, क्या हो ये भाई यार, डायरेक्टर साहब लेट होता, दूसरे जगह जाए वाला मूवी शूट करावे। हाँ, जल्दी से, जल्दी से, जल्दी से। हाँ, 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 डायरेक्टर साहब, जैसे आप कहीं वैसे होए। मतलब कितना कमाए माए लेत है ऐसे डायरेक्टरी करे के बाद? तू कितना कमाए लेत? हम बहुत सही कमाए लेत है। हैं? हम बहुत सही कमाए। हमें तो नाहीं लागत तू कमाए लेत है यार, तुम्हें दिहाड़ी मिली है 100-50 रुपये बहुत है। हाँ? ये क्या भाई डायरेक्टर है ने? अरे तू क्या यार, नहीं पहले समझावा, हमसे मतलब नहीं रखा बिना मतलब के, अपने काम से काम रहा है। अब चल, कोई हीरोइन बस आई जा। डायलॉग बोला, अपन डायलॉग बोला। I love you. Dialogue कौन रहा? का हो, ये हीरोइन ता? हाँ, इधर, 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 इधर आओ, इधर आओ। कुर्सी उर्सी एको बा? हाँ, ये हीरोइन, हीरोइन की सहेली साथ में। ये हीरोइन है? हाँ, हीरोइन की सहेली साथ में। हीरोइन है, के है? हीरोइन ये है, उनका सहेली है साथ में। अच्छा, ये हीरोइन है, वो हीरोइन सहेली है। सहेली है। अब ये दुनिया में घुमाई आए हैं, वही समय हीरो पहुंचा था और I love you बोला था। कितना बजट है तोहार? 2 करोड़ बतावत है। और 3 करोड़। 3 करोड़ में यार, यही सबे मिलेन तो है सबे के। हाँ, बात ये हो डायरेक्टर साहब ना, आपन मूवी कुछ दूसरे हिसाब से बनाई जाता है। हाँ, मतलब कि अबे तक तो हीरो हीरोइन यंग रहत रहे, ई नाते बुढ़ा वाला हीरो की है, और हीरोइन भी थोड़ा ओल्ड क्वालिटी की रहे, तब मजा आए। अच्छा, अच्छा, ठीक है भाई, तहार स्टोरी हो, तहार प्रोजेक्ट हो, तहार पैसा हो, हमसे कौनो मतलब ना हो, लेकिन हमें हीरो और हीरोइन दोनों जान ला देखे में एकदम जीरो लागत है। अब तहार मूवी चले कि ना चले, ओके भगवान जाने। भाई साहब, ए, हमहू डायरेक्टर से भी जीरो लागत है भाई साहब, हमहू हीरो डायरेक्टर जीरो, ऐसा डायरेक्टर के केहू छोड़े ना है हम। ये कितना बड़ा हीरो है, उन्होंने तमाचा तमाचा मारे, तो हम मारब। ए, कैमरा मैन, चला लगाओ रे। तो फूल उल बा कहाँ? Location, location, location. जन्नत में शूट करवइया है का? नहीं, जैसन आप कहा। नहीं, जौने हिसाब तार स्टोरी बा, जौने हिसाब तार पात्र है, वो हिसाब से लोकेशन एक नंबर का बा। हाँ, बहुत सही डॉक्टर साहब, वही मैं सोचत रहे। ए, कैमरामैन, लगाओ। कहाँ से डायरेक्टर साहब, हम कहाँ खड़ा होई? हमरे कपड़ा पे खड़ा होइए। अरे, तोहे जगह ना मिलत भाई साहब, कहाँ खड़ा होबा, कहाँ ना? शांत। कहाँ खड़ा होई? कहे बा नी? हाँ? तारे कनवा में कितने ग्राम? कनवा में के 500। आ, देखो। और ये मंगलसूत्र 150 के। पहला जो सीन है ना, हाँ। यही लेते हैं पूरी मूवी का। पूरी मूवी को, हाँ, पूरी मूवी का सीन जो है ना, पहले यही सीन ले लेते हैं। इसके बाद जो भी और सीन है, बाद में लेते हैं। ठीक? हाँ। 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 पहले I love you वाला सीन हो जाए। ठीक, ठीक। काहे? हाँ, मतलब, तुम्हारा हम सपोर्ट करता है ना। ऐसा ना हो हीरो, एक चीज तुम्हें बताई दे, जितना बड़ा बड़ा हीरो हन, केहू के छोड़े ना है हम, गिराए के लाते मुक्का मारे है। ठीक बा ना? तो हमरे सामने कायदे से रहे, न कलम देखा था, मारब गच दे हलिए। तुम्हारा डायलॉग ये है, हीरोइन खड़ी है, तुम्हें फ्रेम में आना है, हाँ। ठीक? और फूल लेके बोलना, I love you. फुलवा कहाँ? केना से? फूलो, फूलो, फूलो है, फूलो, फूलो। ए, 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 भैया, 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 ललका फूल चाहत है, लाल फूल, लाल फूल, लाल फूल। हाँ, ललका बहुत, मंडी में बहुत है रे, लेकिन अरे, हम I love you मनबे नहीं करबे, ललका फूल लिया तब मानब। डॉक्टर साहब, कैसे मैनेज करा, एकरे बाद फिर आगे देख लिया जाए। बाकी ये उज्जर उज्जर लटका बाटे, ये का? अब झरू गया, देखा के मुक्का मारे के बाद और झड़ गया वहाँ। मैनेज करा डॉक्टर साहब, कैसे? हाँ, फिर ललका फूल है भैया, हे भैया, सुने था ललका फूल मंगावा। भैया ना, डायरेक्टर साहब है। ठीक भैया। अरे का यार, ये कहाँ जो ना भाड़े के टट्टू तू पकड़ के लिया यार, ना हीरो ना हीरोइन, जवान यार, का बताई तोहे। हे भैया, रच के कुर्सी देता, बैठ लेती, कब से खड़ी है। हम यही टेबल पर देगा। चला जाए क्या? नहीं, जा, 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 ए, नहीं, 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 समझावा ना, हम चला जा भाई साहब, पहले बतावत है। ए, नहीं, नहीं, नहीं। आगे काम का हो, आगे काम का हो? एके पकड़, एके पकड़, एके पकड़। हीरोइन खड़ी हो। हाँ। एकरे बाद तई अइबे, I love you बोलबे। हाँ। बैठ ले रच के। नहीं, बैठ ले, बैठ ले, बैठ ले, बैठा, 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 कमर तार दे, टेढ़ सोच होइए। बैठ, तू काहे ना बाबा? तब बैठ, तब बैठ। हट। ए भैया, तनी धर के चल ले, धर के। तो भैया, तब I love बोले। वाह, प्रोड्यूसर। हाँ, डायरेक्टर साहब। बैठक पैसा देबा का नहीं? नहीं, बात ई डायरेक्टर साहब कि घर आए मेहमान की इज्जत करे के पड़त है। एक काम करा, हमहू बैठ गया था, हमहू की इज्जत दा, भाई साहब, जमान चलो, पैसा वैसा दे दिया, हम निकल लेबे। अरे, नहीं, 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 पागल सारे नहीं थे। खड़ा, खड़ा। ए, ए भाई, ये देखा, ये गलत होता है, जा। ए भैया भौजी, भैया भौजी, अरे कौनो पिक्चर में काम करे कि नहीं आए रे? कब हम कैमरा के सामने आए कि नहीं आए? देखा भाई, ये साफ साफ बता देते, पहला पिक्चर में काम करे आए। अरे, मतलब, डायरेक्टर साहब, इनका सपना हो, सपना। देखा, तू यहाँ खड़ी रह पहले। ए, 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 डायरेक्टर साहब, हाँ, ए भाई, लोकेशन छुआ जिन ज्यादा जाना कि नहीं? हाँ, ए, तो तू इनका सहेली, तू इनके लिए, अब डायरेक्टर साहब, अब मैनेज करा, मैनेज करा, फट, फट। ए, नहीं, I love you तो बोलबा ना, एंट्री मारी है फ्रेम में। ए, ए, कैमरा मैन चालू करा, ए। ए, फ्रेम आउट हो, फ्रेम आउट हो, फ्रेम आउट हो, फ्रेम आउट हो। कहाँ रही? अरे यार, वो खड़ा रहा यार, कहाँ रही? ए भैया, हमका कुछ बतउबे ना किए है। बतावत है, तोहार भाई इज्जत लूटी जाए, खड़ी रह कहीं। कुछ बतउबे ना किए। हम इज्जत ना लुटवाऊ भाई। कहो, हे, हे, क्या लूटे, हम लूटब ना? कैसे इज्जत लूटे? हम लूटब ना इनकर? हम लूटब का, मतलब, हाँ। भाई, दिखावटी, ओरिजिनल ना, दिखावटी। साड़ी कपड़ा फाटे नहीं चाहे, नहीं ले तो सी जान ली है। हाँ। चला। कछाड़ बांध ली भैया। कछाड़ ना, कछाड़ बांध ले, खड़ा लड़ाई। भैया था वो। अरे। अरे तुम्हें खड़े रहना है, हीरो आएगा, I love you बोलेगा, उसको तमाचा मारना है, बोलना है कि मैं तुमसे प्यार नहीं करती। ऐसे कहा भैया? ऐसे नाहीं कहे के बा, ऐसे कहे के बा कि हम तोसे प्यार नाहीं करित। और हम ठीक बा ना? आ तोहे खाली इनकर सबके मुँह देखाई बा, पता नहीं कि नहीं मुँह बना रहा है क्या था। खाना खा लेते हैं। ए, एंट्री मारे पीछे डॉक्टर साहब ने, तुरंत खड़ा चलो, चल, चल जाओ, चल जाओ, चल जाओ। भैया, हम ये ऐसे खड़ी रहा। हाँ, ऐसे खड़े बतियात रहा तू ने। हाँ, हम डायरेक्टर साहब रेडी? भैया मत बोलना मुझे। ठीक भैया। हाँ। लेकिन भैया बतियाई का? अरे भैया मत बोल मुझे। ए भैया, इनका बोली का हो? कुछ भी बतिया, मान ला उनका कुछ एक काम करो, सही बोलो तुम। अरे हाँ। I love you. हे भैया, हे भैया। I love you. देखा, हे भैया। हे पकड़ा अपन। भैया, तै सुना। और चल थई। अरे, डॉक्टर साहब, अरे यार, मजाक फाने हो क्या यार? हैं? I love you क्या बोलते हो? 1 रुपया देब ना, खटाइब दिन भर तो सब दिमाग खराब करबा। ऐसा लगा फ्री में आया तू सब। देखा भाई, ये चल, उधर जाओ, उधर जाओ, उधर जाओ। हाँ, चलो, स्टार्ट, स्टार्ट, स्टार्ट। क्या स्टार्ट, स्टार्ट? भैया। रोल। हाँ। कैमरा। एक्शन। लेकिन बहनी, तोहर कानून में हमसे ज्यादा ए! अरे यार, कवन सस्ता एक्टर पकड़ लिया है सारे थे। अरे भैया भौजी छोड़ा, चापा वहाँ ठोकर थे, कुज्जर हो जाबू। काम पे फोकस करा, हीरोइन बनाई आओ ने। नहीं, बहुत ज्यादा कॉम्प्रोमाइज करे खोए रात के। चला। कॉम्प्रोमाइज करे खोए। किस कॉम्प्रोमाइज भैया? पहले जवन करत है वो, अरे यार। डायरेक्टर साहब है। ए, कैमरा! रोल। रोल। बतियाई ना, इनसे बतियाई। उनसे बतियात रहा, हालचाल पूछत रहा, का कहिया लड़किया होइबू, के होइबू, पूछत रहा। रोल। कैमरा। ए भैया, हम बतियाई इनसे। एक्शन। बतियाई। अरे हाँ सारे, तही का था यार। अरे पगले सारे, सस्ता एक्टर एक। I love you. देखा भैया, तोहे साफ साफ बताई दे, एक तो तू हमरे बाऊ के उमर के बाटा, हम तोसे प्यार श्यार ना करबे, हम केहू और प्यार करी तो ओसे बियाह। ए, हट, हट! कैसे करे केहू से प्यार? कैसे केहू से प्यार करे? अरे यार, काट! फिर वही बात। अरे यार, कैसे कट फट होए? अरे कुछ काट! कुछ ना, कट, कट, कट रे, कट, हमरे बाप की उमर बाटे तो काट! तुझे बियाह करे अरे काय का कट यार, भाई साहब, तू भला आदमी बाटे, हमसे मोहब्बत करी, हमरे बाप की उमर के है। ए, काहे ते, अगर हमसे प्यार ते न करबे, त हम जाओ ना, तै के मार नहीं, कर नहीं। तोसे प्यार ना करबे यार, तू कितना बुरा है। अरे, काहे न करे, वो जबरी करवा प्यार, हम तोसे बियाह से तो कर रहे हैं। ए, हमसे मोहब्बत करबे। बियाह शादी तो करब। अरे तोरी काट! काट यार भाई साहब, काट! अरे काट तोरी सस्ता एक्टर। क्या हो रे? तोरा सारे कटना सुनत का? अरे डायरेक्टर साहब, कैमरवा डायरेक्ट हो गया। सारे कैमरामैन, एक्टर सारे जितना है कुल जवन तमाचा मारब सारा वह मुलाल हो जाए। कट कट बोलते तब तो सारे हिम चापे चलावत है। ए भैया, ए भैया। देखा, ये बुढ़ऊ बुजुर्ग हैं और ये हमका I love you बोली, हम न अरे, तोसे प्यार करई ना आवत है ना, हकीकत में तोसे अरे यार, प्यार ना करी, सुहाग रात ना मनाई। फिर वो बात। दांत तरी हीरोइन की। कैसे कहे यार, ये कैसे कहे? कैसे ना कहे? हमसे प्यार करे को, अगर ये प्यार ना करे, ए, लगा बे, अगर हमसे प्यार ना करे, तो जान ला। 1 रुपया ये क्या भूत मारना है, भूत बनवा दे, मार के भूत बनवा दे, रास्ते सब डरवाए, ऐसे प्यार करे का, शादी ब्याह करावे का। प्यार तो हमार जुतिया न करे, जा। अरे कैसे अरे, ए, तेरी हीरोइन चुरानी की। ए, तोसे प्यार न करबा यार, भाई साहब इनका समझावा। प्यार मोहब्बत थोड़ी ना होती ई उम्र में। अरे हो ये प्यार मोहब्बत हो। अरे तार प्रोजेक्ट फ्लॉप जाए ना, चला गए। जवान जवान तू सस्ता एक्टर, मरेली एक्टर, एक्ट्रेस इंडिली यही धरे है कि ना दोनों क्या कहा जो कैरेक्टर में घुस गया था। मालूम दे दे सच्चे में कहा थे। अब जी तहार काम फट गया है। कहा थी हम इनसे मोहब्बत ना करबे, हम केहू और से प्यार करें। हम कहा थी इनसे प्यार करब, राजू क्या प्यार करे हमसे? ए, ए, कक्का, शांत रह तनी। कक्का ना, हीरो कहा राजू के? अब हीरो है जब भैया पहले शांत रहे। कक्का जी का? तोहार नाम का है? हमार नाम झुलमुनी है। झुलमुनी है। हाँ। ठीक? यहाँ सच्चे में जो है तोता पैरी आम। अरे यार भाई साहब, अरे पहले मेरी बात सुन। सच की, अरे! भाई, ये कैसे बोलत है ने? कैसे बोलत है? ए भाई, ए! ऐसा हमार फोन दे रे, हम निकली, हम रुक ना पाए। प्रोडक्शन चलत है, तार मूवी बन ना पाए। ए, डॉक्टर, मतलब साहब। अरे यार भाई, पिक्चर में हम हीरोइन कैसे बनबै? तू भल बतियात है। ए, डॉक्टर साहब, ई सीन चालू है? तोहे का लागत है? ए भैया, कुर्सी एक नंबर। ए, डॉक्टर साहब, ए! हैं? एक नंबर सीन होता। ई सीन होते? हाँ, हाँ, प्यार करे खाओ, प्यार हमें करे खाओ। ए भाई, प्यार करे खाओ, प्यार करे खाओ। तू अगर हमसे प्यार करा, तू अगर प्यार करा, सबने करा, सबने। हमें प्यार ए, ए, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ, फिर बनाओ। चल यार। हाँ, अब का बोले खाओ डायरेक्टर? अब का बोले खाओ, अब का बोले खाओ? Hero, hero. हटा यार भाई, हमरे पैर पिराता है। हीरोइन खड़े, ए, तोरी। अरे यार भाई साहब, पैर पिराता। ए बिटिया, तनी का मुड़वा खा यार। ले निकाल दे। हाँ, हाँ। ये उड़ापी बुढ़ापी तो है जो ना कोई मेहरारू के पकड़ लिया के रहा है। अरे यार भाई साहब, तो एक पकड़ लिया, बुढ़ापा सारे हीरो बनाई दे है। अबे हमरे बच्चा ना भाई बाटे। काल तो कहत रहो, बेटवा के दूधे के पैसा ना आई बाटे, हमें हीरोइन बनाई दे, त आज न करबू तो सारे 2 करोड़ सरऊ बजट बनावत है, और दूध पियावे वाले मेहरारू के हीरोइन बनावे लिया है। अगर खर्ची चलावे खुद करा, न जो लड़किया रोवत दूधे भी तो वो पैसा न देबो। ना यार भाई साहब, ए, ए, ए। हम दूसरे से मोहब्बत। हीरो भैया, ए, प्रोड्यूसर शांत रहा। हीरो भाई। चालू हो ना? चालू ना, पहले हमार बात सुने। हाँ। बोलना है आके डायलॉग। हाँ। ठीक? मेहरारू ना है, वो हमार जो चाप देत हो हमरे कनवा पे। लम्बे रहा। ए, हट, हट। देखा यार भाई साहब, ऐसे बोलत है ना, हमें तनिको अच्छा लागत नाहीं। अब शांत रह, जाना ना, हमें बहुत बुरा हो जाए, बता। हाँ, तो तू जैसे बोलत है, हम तनिको अच्छा लागत नाहीं। तो सर से बोला ना। उनसे मोहब्बत कर भाई, बात करता है। हाँ, मोहब्बत करे के पड़े। मोहब्बत करे के पड़े, करे के पड़े। अरे, ए, तोरी मोहब्बत करे के पड़े। कैसे, कैसे? तोरे ने एक्टिंग करत है, तो हीरोइन है, अभी सर हीरो बना है। अरे यार, रियल में तै के I love you नहीं बोलत है, रियल। हकीकत। I love you. तोसे प्यार नहीं करत रही, सीन में है वो जानू। हमार फिल्मिया बन भौजी आई गई पिक्चर बनावे बदे। 3 करोड़ का। हाँ? ठीक है, लेकिन हम इनसे प्यार ना करबे, हम प्यार जिन करे, खाली तोसे कहत है, खाली अरे हकीकत हो जाए, बिहान के सब पिक्चर देखी, हमरे ऊपर केस हो जाए कि नहीं? बक। हाँ, I love you, I love you, I love you. ऐसे नहीं होते भैया। I love you. ऐसा ना है, प्रोड्यूसर साहब, भाई पकड़ा, पकड़ा, हम चलते भाई साहब, ठीक बने? हमार पैसवा जोनो पूरा भेज दी है। ये हीरो ना तो हीरोइन इसमें केहू बन ना पाए, हम चलत है, ठीक बने? तू आया भाई साहब, बहुत बड़का बनता है, जाने ना बोलो बाबा जी। ए, डायरेक्टर साहब, वीडियो सही बना कि नहीं? बना कि नहीं, पिक्चर सही बनी है। अच्छा भाई, तू पैसा दे, हमरे खटा खट निकली चली, ए भाई, पैसा दे, पैसा दो, पैसा दे। हमारा, हमारा उधर खर्च कितना पैसा दे, कितना, कितना पैसा दे, कितना? भाई चरावे के होती, हमार भाई दूध देता दिए के। जा भैंस चरावा, दूध दे, अपने बेटवा के दूध पियावा। हाँ। हाँ, तो सब एक चवन्नी न दे, जौन खा, खा ले जा। चार बाप दइए। ए, प्रोड्यूसर, चिंता जिन करा, जौन है, इनसे सबसे ज्यादा मुर्दा एक्टरन के हम जौन है ना, एक्टिंग करवाए ले। अरे, अरे ना, सबे के नहीं करवाई हम। ए रे, ए रे, ए रे, ए रे, ए, खड़ी हो, खड़ी हो, ए रे, ए रे। भाई, ये देखा, हमारा आदमी ना है, जौन डंडा लेके घूमता है। तो जवन लापता मारा, बा कुल एक्टर एक भूत उतर जाए। देखा भाई, ये साहब जितना कहा, जितना सुन। देखा भाई, ये ए, देखा, ओए दिन घरे गए, का तो बेटवा रोवत नंगान में दूध पियात नाई बाटे, हमरे घरे खर्ची नाई बाटे, दूध पियाई ले, नूने पैसा ना, तेले पैसा नाई बाटे, तात मर के रुआ जिन घरे। सुन रे, सुन, सुन। हाँ, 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 हाँ। हीरोइन खड़ी है। हाँ। ठीक? हाँ। तै के एक सीधा कहा, I love you, हम तोसे प्यार करी थे। बोल दे है ने? हाँ। ए, सुना है, हीरोइन खड़ी हुआ, खड़ी हुआ, खड़ी हुआ, खड़ी हुआ। भाई, ये डंडवा उधर ये करा। हाँ, डंडवा चाप दे, मार हली जाए। कहीं I love you. एकरा बाद का अरे यार भाई साहब, बुढ़वा आदमी है। I love you बोलवावा था। बुढ़ा ना आई, बहुत जवान है हम, बुढ़ा ना, खाली ऐसे ना ड्रेस पहने हैं हम। दिखाते बा बुढ़ा। अरे यार, दूसरा हीरो ना। सुनो, सुनो, मेरी बात सुनो तुम लोग। अब समझ में आया? तुम लोग समझ नहीं पा रहे, कैरेक्टर में नहीं घुसना है, कैरेक्टर सिर्फ एक्टिंग वाले कैरेक्टर में घुसना है। लेकिन भैया बुढ़वा है ना। अरे बुढ़वा, मुझे भी पता है बुढ़वा है, लेकिन यहाँ, हाँ, ये फिल्म जो है ना, फिल्म में यहाँ लवर बनना है बुढ़वा का। लेकिन हमरे लवर के पता चल जाए ना। तोहरे लवर पता चल जाए, का उखाड़ी लेही? अरे तो फिर गड़बड़ा जाए मैटर। मतलब मूवी में काम कर सही हम ना। ए, चल, ए, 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 रोल। फुलवा कहाँ बा? फुलवा ना, फुलवा ना। अरे यार, बिना फूले के बोल, बोल, बिना फूल लेके, इतना फूले के बोल। अरे हाँ, ऐसे कैसे I love you हो जाए राजू, फिर भी बात बतियाता भाई साहब। दिमाग के पैदल है यहाँ एकदम से। के डायरेक्टर बना दिया यार, हटा बाबा उधर ये। पैर पिराए लागत है एकदम से। फूल हो, चल, ए, खड़ी हो, खड़ी हो, ए, ए, खड़ी हो, खड़ी हो, हीरोइन खड़ी हो, हीरोइन खड़ी करे, चल, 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 क्या, चल, क्या, रोल, रोल। कैमरा। ए, रोल। ठंडा के व्यवस्था कर देता, पियास लागत है। रोल, ए, प्रोड्यूसर है, प्रोड्यूसर है। कछड़वा बाहर। रोल। अरे, तेरी कछड़वा। Control, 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 control. ऐसन हो, कैरेक्टर में दोनों खाली एक्टिंग वाले कैरेक्टर में घुसे एक बार, ठीक बा ना? हाँ, हीरो आवत I love you बोले। पर हीरो बुढ़वा है। अरे बुढ़वा हीरो तो हीरो, तो हीरोइन है। हाँ। खाली पिक्चर ही में। मालूम दे, सच्चाई चपकाई के बाटे, ऐसा ना यार, हटावा यार, हीरोइन चेंज करा दे। हे भाई, ये देखा, हम बहुत दूर से आए, अपन गाय भैंस बकरी कुल छोड़ के आए बाटी जाना। अब हमारे हीरोइन बने के बहुत बड़ा सपना है, हम कहे। तो बहुत बड़ा सपना, पहले एक्टिंग करबे कि नहीं आते? तो जौने हिसाब से तो कॉम्प्रोमाइज करे लायक नहीं है। इधर पे काइल, हाँ, इधर पे काइल, काइल। ए, कैमरा ना चालू करे। भैया, दूसर हीरोइन मंगाया दिन जाना। ना मांगे, ना, ना। पहली बात यार, इसको बोलो, भैया मत बोले मुझे, भैया मत बोले, दिमाग खराब होता है। चश्मा दे देता भैया, ज्यादा नहीं। हाँ, ठीक है। ए, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ, कैमरा लगाओ। भैया। ए, साइलेंट! साइलेंट! Roll! Camera! Action! कौनो बात नहीं दे भाई, फाइनल, फाइनल, फाइनल हो, फाइनल, फाइनल, फाइनल हो गया, फाइनल, फाइनल हो गया ना? नहीं, फाइनल। हाँ, फाइनल, फाइनल। हाँ, कैश पैसे, कैश, कैश पैसे, कैश, एकदम, एकदम, कैश। करेंसी, करेंसी, अरे करेंसी। हाँ, कैश। भैया, जल्दी करो, बकरी चरावे जाए क बा। हाँ। हम आऊ के भाई, चाहे झाड़ू पोछा करे को। I love you. I love you. एक बात बताई करे जा? हाँ। हम तोहके बदे ना अब अपन आदमी छोड़ देबे, जाना? हाँ, तोहसे शादी कर लेबे, तू हीरो है, हम हीरोइन है, दोनों जने मिलके खूब पिक्चर बनावे जाना। ये बात, I love you तू बोलत ना रो, अब तोसे बियाह, अब तू शादी बियाह करा तोसे, अब कैसी फिल्म भाई? कट! तो हमार पहली पिक्चर है। अरे हाँ, हमरे संगे, हमरे संगे कट! पिक्चर मिले, बहुत पिक्चर मिले। हाँ, हमरे संगे रहू ना, बहुत पिक्चर मिले, बहुत पिक्चर छोड़ देबे। का रे? फिल्म सिटी वाला भतार है का तू? नहीं, भतार है का जो ना ऐसे कह देते हैं? हाँ, ये गरमान उरमान है। अरे, कट तोरी! ऐसा ना हो डायरेक्टर, प्रोड्यूसर, हे पकड़ा। यार, अरे। तो, अरे, अरे, सारे नहीं। ए भाई, ए! हीरो को हाल हाल गुना बाटे। पुलिस, पुलिस, पुलिस सब। ऐसा ना भाई साहब, तार हमें 1 रुपया न चाहे, ठीक बा ना? और तार हीरो और हे हीरोइन ऊपर पर आ जाए। है भाई। अगर हम यहाँ आधा घंटा रहब तो पागल हो जाए भाई। है भाई। अरे माई हो। पैसा, पैसा, पैसा। ऐसे कैसे कहा था? का कैसे कहा था? तोहरे मारे हम अपन बकरी, अपन लड़किया अरे तहार बकरी, लड़किया, बच्चा ऊपर पड़ जाए। तू हीरोइन ना बन पाइबू। तू हीरोइन, हीरोइन तू जौन चमचिया है, वो ना बन पाइबू। जल्दी से भागी भाई साहब, जो ए कैमरामैन, जल्दी उठाओ रे, जल्दी से निकल, जल्दी। ए, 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 भाई। ए, हट, हट, तेरी सस्ता ट्रेन की। ए, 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 मोरे भैया। ए भाई, ए, पहले तू पैसा दे भाई, तू पैसा दे, पैसा दे। नाश कर दिया। दूध पैसा दे। 3 घंटा हो गया ना, पैसा दे, हिला के दे। हीरो का पैसा दे।